कोइली, कहाँ है रे? आओ बड़की माई, हाँ, हाई। अरे सुनरिया, अरे पायलिया गिर गई नहरी में, झुलनिया बांसवारी में, सारी देहिया गिर गइला बलम के अकवारी में। हम तो खाबे करब। हमहू कम नाई है, जान बूझ के नून भरन है मरचा आज। अरे पैजनिया गिर गई नहरी में, झुलनिया बांसवारी में, सारी देहिया गिर गइला बलम के अकवारी में। कोइली से सीखेन है गानवा। अरे पायलिया गिर गई नहरी में, झुलनिया बांसवारी में, सारी देहिया गिर गइला बलम के अकवारी में। अरे वाह ललकी दखिनहिया, तन्हरे दोनों तो पुरियावे लागिउ रे। और गाओ भौजी लोग, और गाओ दूसर कौनो अब की। बहुते मजा लाई हमार भौजइये। का होई रे ललकी दखिनहिया? अरे ननद रानी औरो सुना चाहत ही। ऐसे खुश रहत यहाँ कुल तो घरा नीक लागत है, कहो बड़को। अरे हाँ, खुश रहे हरदम तब ना नीक लागी, हरदम ऐसा रहे तब। अरे तो कहाँ तीनों अम्मा हमरे लोग जाइत है लाठी उठावे दादा? सुनाओ रे, सुनाओ तो, सुनाओ, जियरा जुड़ाई गए। और तनिक सुनाओ कुल मिली तो। सुनाई दे मामी, सुनाई दे, सुनाई दे। एसडी के चैनल में बहुत दूध पिए के मिलत है। बहुत नीक दूध, बहुत नीक दूध। अरे हेका देखो दादा, तब तो आए रहा कमेंट कि 6 महीने का बच्चा इतना बोलता है। सही कही जिज्जी, हंसवाई दिही। अरे बाऊ, एसडी के चैनल में 6 महीने के लड़िकवो बोलत है। अरे भैया लोग, बहिनी लोग, दतुला बहिनी के लड़िका हुए, इतना संभारे रहती है कि सुताई के चल दिहे ही। अरे तो का भाई सुताई के चल दिहे बा? आठ ठौरा ओकरे लड़िके हैं, केतना संभारी पाई? जब देखती है कि चार मनई इकट्ठा है तो अपन छोड़ी देती बा एक ठू दुई ठू का वहीं। अरे तो का कह दिया ना, माई है तो ना तो कहन है। तोहरे लोग का नाई ना संभारे के परत है भौजी लोग, संभारी तो हमरे कुल बहिनी है मिल के। रहे दे जीजी, ज्यादा बात आगे ना बढ़ाओ, इकट्ठा भई, इकट्ठा भई लड़ासी ही सभे लड़िहे जरूर आज। देखत है ललकी, इहे तना कहन है। हाँ तो कुछ ना कहो। अच्छा सुनो हे मोटको, जाओ ओसे कह दो कोइली से कि यह जो सबका खाना यक्का मा बनी। हाँ त कब कहियो कहियो जरूरी रहत है, सही कहत ही बड़कनो। जाओ हो, जाओ कह दो तो। भय बवाल रे ललकी, अब आज देख लिहे चाहे कचाहिन मच के रही। आ जीजी मरी जाए परी अब आज। चलो दादा, जौन कहे तौन करो, ना अब नंदियन से गोल बना के लड़िहे खाली। देख अम्मा देख, सलाह करे लागी तीनों भौजैया कुछ। हे बहिनी, कुछ ना सलाह करी थे, वीडियो देखा वालन के वर ताकत रहन। जाओ, इतना बढ़िया खुशी का माहौल रहा, गाना वाना सुनत रहन भौजी लोग से। अब जाओ हो भौजी लोग, अम्मा जौन कहे ही सुनियो कि नाई, जाओ कह दियो कोइली से बनावे खाना और तोहरे लोग लपटियाए जाए, अकेले ना करे दिहो। जाई था बहिनी, काहे नाई लपटियाए जाबे दादा, कब्बो वका अकेले करे दिहन है कि करे दियब। चले रे ललकी दखिनहिया। कोइली, कहाँ है रे? आओ बड़की माई, हाँ हाई। अरे सुनरिया, अरे उ बूढ़ा लोग कहती हैं कि कोइली से कह दो आज कम बनी। हमरे लोग चली थे इंतजाम करी था तया फटाक से। नरक करे ही बूढ़ा लोग। भाई विपत, अब चली हम भंडारा न्योधी। तो का करबू भौजी, कुछ दिन कष्ट है तुहैं, ओकरे बाद आई जाए दो मुइली का, देख लियो तुहैं बैठाई का खवाई। तू तो औरो देवरू करिया जा जा रहा था, देख लियो तुहैं बैठाई का खवाई, देख लियो भाई, हमरे बहिन हुआ, ओकर हाल हम जानी था। हम तो वैसे झंखी झंखी मरी था। चलिए भंडारा न्योधी, एक रोज अलगे बनी, एक रोज एक्का मा, यह खानदान का हम कुछ जानी नहीं पाई थे। नरक होइगा हमारा, नहीं तो बना काला केतना रोई, काली कहाँ से फाटी पड़े यहाँ खानदानिया मा। ना भौजी ना रो, रोवे के जरूरत नाई है। आवे तो हमरे मुइली का ओका सिखाई देबे कि तू कुल काम अकेला करो। हम नाई समझ पाई थे देवरू, तू हमरे कोठरिया मा का करे आहो आज? भौजी है आ रहन पूछे कि मुइली का कवन कलर का कपड़ा पसंद है, वही कलर का साड़ी खरीद जाए। अब तेरी के भी तार बियाह लम्मा है और यही लागे से साड़ी साड़ी करे लागे अपने मेहरारू का तू। भौजी हमरे नींद नाई आवत है, सोची थे कि बाजार उजार शुरू कई दो सब है करे का अब। बजरिया करे से जल्दी आ जाई तार मेहररुआ हो। भौजी हमरे जियरा का सुकून होई जाई कि मने चलो हमरे घर का मनई बाजार उजार करे लागे। जानत हू भौजी, आज सपना देखेन है ना कि मुइली एकदम लाल लाल साड़ी पहनी के और खूब सुंदर लागती बा, जैसे ही बिपाशा बसु हीरोइनिया। ई कवन हीरोइन हुए रे देवरा? ऊ भौजी तोहरे लोग खाली भोजपुरी वाली हीरोइन जाने लू ना, ई वाली हीरोइनिया नाई जान पैबू बम्बई वालिन का। भक, बम्बई वाली हीरोइनियन के कौनो सहुरवई नाई है, भोजपुरी गाना वाना वन्हन जनबे नहीं करती। ए देवरू, गनवा होसाई गन तो मना कहत है एक तो गाई ली। अब्बे बड़की माई फिन आवत होई भौजी, जाओ जल्दी खनवा बनवाई लियो, नाई तो तीनों बूढ़ा आजी जो जान जइहे ना कि तू बैठ के घर मा गाना गावत हो, खाना यक्का माज बनावे खाए, तो रयाल होई जाई। काहे? जैसे सियरन के हुआस लागत है, वैसे हमरे गाना गवास लागत है। अमलियाई गन तो अमलियाई गन, और गाई लेबै एक टोक तब्बे घुसकब। हे टोई टोई आटा क लोई पुआ कइले बा। हे खोदी खोदी ढोढ़ी के लोई कु नाई सुतारे आवत है। बिगड़ गयन, बिगड़ गयन एसडी के चैनल मा आइके। एतनो नीक भोजपुरी गाना जानत रहेन, इनके चैनल मा आइके भुलाई गयन। ना गाओ भौजी तब एका कुल। कहाँ गौता है? वैसे इतना बढ़िया बढ़िया भोजपुरी गाना जानत रहेन, और छोड़ाई देन आदत सब है, गवही नहीं दिया पाए। और तू बकर बिल्ला अस मुँह लइके ना गाओ भौजी एका कुल। गाइब तो का कइले है एसडी। हे भौजी, हमार बियाहवा होइ जाए दो तब एसडी से बवाल करियो तू। हाँ तो डेरा थोरो ना है वन है, गाइब तो गाइब। अरे करिया कोइली पतोहिया, तोरे डेरा नाई लागत है, कब से ती भीतर सब है गोरत है तोका। चलो बड़की माई, आई तो है, नाई तो कचाई गए हम। हाँ तो आ झट से। देखो भौजी, देखो, यही कुल के नाते कहे रहन ना। का भई रे अम्मा, काहे मुँहा सिकोड़े है? खनवा नाई नीक है का? हमारो दादा खनवा कहती हो तू? अरे जैसा ये कवरवा मुँहा मा डारेन रे दतुली, अरे मुँहा बरी के पूरा लोढ़ा होई गए। उ मेर नोन भरिया बाय मरचा की काऊ कहे फुहरिया। देखियो, देखियो बप्पा, ऐसे होत है हमरे साथे, देख लियो। आज तू मेहरारून के साथे खाना खाए बैठा हो ना, सौकी आई के, देखो, ऐसे होत है हमरे साथे। नून ढेर होई जाए तो बोला सब हम्मा, मरचा ढेर होई जाए तो बोला सब हम्मा। अरे हथवा हुए, ढेरे होई गए। का रे अम्मा, यही नाते हम्मा आज सबके साथे तक खाए करती बैठाए रहे, ऐसे कर कच कहि के तोन्हरे रोज खाती हो रिया, तब्बे तो हमरे खानदान में आटब बंद होई गए, आटे नहीं पावत है अब। तो का त हम्मे सुनावत हे रे खुरपहवा कि आटब बंद होई गए, आटे नहीं पावत है अब। जब हमरे चार चार पाँच पाँच पतुआ उतरी रही तब आटत रहा, अब तोर पतुआ उतरी बाय, अब आटी और खाए तय। हम तो शुरू से यह सुनत चली आ हई कि नतुआ वतुआ से ज्यादा खुश रहत ही बुढ़िए, उतना अपने पतुहे से नाई खुश होती जितना नतुहे से। लेकिन तो यहाँ के बुढ़िए जहर देवे लायक ही, नतुआ होई हमें और देखे जरत ही कुल। और बप्पा हो, कह दियो कि हर बार हर घड़ी जबानी पर हरदम फुहरी फुहरी ना आवा करे, हरदम फुहरी ना कहा करे, का जान लिया। काहे हा? डेरात है तुहा का? मने शुक्र मनाओ बड़कौ नाई बैठी रही हमरे जगही पर, नाई तो अगर वह होती तो बहाई देती झम्म से थरिया, अब इतना नून मरचा भरिया हो तू। का भव हो, कौन बवाल ठाना है? का चिल्लात हो सब है? दुअरवा तक बोलिया सुनात है। अरे बड़कौ, ना परियु तू हमरे जगही अब्बे, बहाई देती आज थरिया, एतना हम नून भरिया बा, एतना हम मरचा भरिया बा, एक टुकड़ा रोटिया तूरी के, तरकरियम बोरेन तौ नून, दलियम बोरेन तौ नून, सगवम बोरेन तौ नून, तौके दही दिहे बा आज मोहाई के, दहियम नूनवा भरिया बा हो, और मरचा, मरचा तो एतना झोंक दिहे बा कि हम्मे लागत है एक महीना का मरचा आजे भर दिस खनवा मा। पानी नाई दियो, पानी नाई दियो, हई थरिया मा, और भाग आओ। आओ चलो, आओ चलो, तीनों बुढ़िया बैठ के छोटको का हेर ली कहाँ ही, और चलो भूजा भूजी डारा जाए, और भेली का रस घोरी डारा जाए, और थोरे का दही उधरे आई, और मिलाई के, और चलो खाए पी लिया जाए बाहर बैठ के, मरे जाए कुली दादा। चलो हम चली था, आओ तू। चली गए अम्मा। तो जाओ पकड़ के भेंट ले दतुला बुआ, चली गए अम्मा, तू ही तो बतिया खोदी है, तू ही खोदी है झगड़वा। का हम झगड़वा खोदेन है तोहरे बहुत सुनान और देखान। जोहलिक भर मोटका, ललका, दखिनाहा, चौर मुसुक्कन, पछुआहा, एन्हन कुलिन का राज रहा, तोहलिक भर तौ नीक रहा। और जब से नतोहिए आई, तब से और नरक होई गए करे आए। आ दादा पतोहिए नीक, लेकिन नतोहिए नाई नीक। चलो बूढ़ा, कम से कम आज पतोहियन का तो बड़ाई कई दिहु। नाई तो दादा हमरे लोग का तो कब्बो बड़ाई नाई हुए। बोलियो, बोलियो तू, तोहरे बिना बोले नाई रहा जात। दुइ तीन मिली चुप है, बाकिर तू बिना बोले नाई रह पैबू। जा ये तय अम्मा, अरे मान लियो ननमय भरा रहा है आज, तो इतना तोका करकच करे कवन जरूरत रहा? चुपाई मारे उठ गा होते, बाकी जे बैठा रहते तो अपन खाई लेत, अब तोरे नाते सभै बैठा है। हमारो दादा सभै अलगट्टे बनावत रही, उ नीक रहा, लेकिन इन्हीं बूढ़ा के जू नाई मानत, इन्हीं कही कि आज फिर एक्के ना बन जा, सभै घर भर खाई लियो। अच्छा बड़की माई, जब तू यह बतिया कहू तो कही थई कि ई बताओ कि जब सभै अलगट्टे अलगट्टे बनावे लियो, तो हमार आदत परा है थोरे के बनावे के, और जहिया ये बूढ़ा टूढ़ा कह देली आज इकट्ठा बन जा पूरा परिवार खाई ले, तो ये ननवा ढेर हो जाता हमसे। देखा, हेरिस बहाना। अरे, ई कोइली बड़ी हुसियारी बा, का फुहर उहर ना जानो। बात बनावे मा बड़ी आगे ही। देखो, कहा थी कि पूरा परिवार जहिया खावे, तहिया नोनवा ढेर होइ जात है। और अलगट्टे सभे थोरे थोर बनावत हैं, तो थोर बनाव क हमार आदत परा है। बताओ ले हाल, इतनी हुसियारी आए बा चुप्पिनिया। बात तो सही है, जेकरे घरे एक दाईं बाट बखरा होइ जात है, ते फिन ई नाई खोदे लागत है खोदम्मा कि आज घर भर यक्का मा खाई लियो। देखा, बोलिस जुल्फैया, अरे जुल्फैयो मरचा यस कम नाई ही, सुनर ही ना, अरे सुनरकिन और जहर होत ही। नीक बात बोले जो तो ऐसे सुनरकी और जहर होत ही। ए अम्मा, ऐसन करू ना, कि उहे भतवा खाइ ले खाली, और जौन उहे सलदवा काट के तोरे अगवा धरा कोनवा, उहे मिलाइ के सौन औन के खाइ ले रे अम्मा थोर थार। खाइ ले, खाइ ले, कमजोर परि जाबे अम्मा, खाए रहा कर। हाँ, आपन गुना सिखाइ दिया, जैसे तू हरदम खाए पिए रहती हो कि कमजोर ना परी। रात भर ढक्क ढक्क खांसती है, सूते नाहीं देती, हमरे कोठरिया तक सुनात है। और गई है आजुन खेते में से मुरई उखाड़ लाई है, जब खाना खाए चली है तब जइहैं मुरई उखाड़ लाई है। तो का भाई, अपने खेतिया मा बाय, सीजन है, तो काहे ना खाई ली? हमरे मुरई बहुत नीक लागत है, मीठ मीठ खाना के साथ है, कट कट काटि के खाओ। सारा गलती, सारा गलती हमार है। सही बात है, नाको हमरे मुँह से निकरा कि आज पूरा परिवार इकट्ठा खाई लियो। अरे हम देखित है ही गौवा मा सबके खांची भर परिवार है, बकिल तो कहियो कहियो सबके इकट्ठा बनत है। वह कुल सोच के दादा हम कहेन हमरे कहियो कहियो इकट्ठा बन जाल करे। तो यह सोचे के चाही कि नई नबेली कम उमर का नतुआ है आए बाय, अभी कहाँ कई दिन का हुआ बेचारी, तो कहियो नून ढेर हो जाए, कहियो मरचा, थोड़े का बनाई था, तो भी कहियो आज पूरा परिवार इकट्ठा खाई लियो, बस वही दिन ढेर हो जाता नून मरचा। तै तो चुप रहो, तै चुप रहो, तै और दिमाग खराब करे है हमार। देखा था बप्पा, देखो, पूरा परिवार बैठ के है, देखो, अभी तो आधा से ज्यादा गायब है, उनहू लोग बैठ गए होता है, अब्बे तो जगह नहीं आटत, ये तो कहो यक्की चक्का इतने जने बैठा हो खाए। आज के तारीख से बूढ़ा तू कान पकड़ लियो, अब ई कुल बयम्मर ना जोते जायो दादा, अब तक बनाए लिहे होइत, खाए लिहे होइत, कुल काम कुरमुन्नन होइ जात। सारा गलती यही महतारिन का है। तीनों बुढ़िया सोचत हैं, जैसे हमरे लोग निबाहे रहन, वैसे निबाहे लिहे सब है। देखा कस महतारी का बुढ़िया बुढ़िया करत है। अरे अम्मा, तो यह तो कहित है, तू सोचती हो कि हमरे तीन देवरान जेठानी जैसे रहन, ऐसे सभे निपटाई ली हैं। अब बुढ़िया बहुत जीतो ही, एक पुस्ती में बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी आई, तीनों जनी, चारों जनी जौन मने हई जेठू हई घर में, ओकरे बाद माँ बिहार न तो शुरू होइ गई आवे का। और देखो बुढ़िया अभी कै साल जी हैं। अब्बा मार बस, अब्बा तू सही होइ जाबू, चुरइल अस हमरे खानदानिया मा आइगा कानी कहाँ से, मनावती बा बुढ़िया मरी जा हो। देखा तो बप्पा, ऐसे करकच होता है। जब हम थोड़े परिवारन का खाना बनाई के घर में मौज करा चाहित है, तो ई बुढ़िया काहे लिया जे कैमा बनी पसाई लेती बा हम्मा, मार डारत ही काम करवाई करवाई, दादा ससुरिया मा नरक होई गा है। यह मना काटे मुड़वा पटक पटक केतना रोई। जा बच्चा, यह खानदानिया का तो हमरे ना कुछ समझ में आवत है। देखा, देखा, जान परत है कि मने कै लाठी मारी उठी, रोवे लगी कुकुई कढ़ाई का। अरे हम तो जात है, यही में से मुरैया काट लेबै और रोटिया तरकरिया से खाई लेबै, हम्मे ननमा थोरे लागी। खाओ, खाओ, तू तो दवाई तोड़ के खेते में से लैले हो। मुरैया दवाई हो रे? दवाई ना हो तब का हुआ? खाओ मुरई और राती में खांसिया। उल्टा बोला थी। जाओ बहिनी दतुला, तू ही दादा झगड़ा खोदी है। मरी गयन आज हम खाए बिना, हम नाई तनिको भूख उख बर्दाश्त कर पाइत। आज हमारा कसर निकल गए, यक्का मा बनी, यक्का मा बनी। अब गठत है, सब थरिया के धई धई बकर बकर लगाए हैं। अरे दादा, हम कैसे कही अपन दुखड़वा, हमें तो एक खुराक दवाई खाए कर हा, हमार तो टाइम निकल गया दवाई खाए का। यह देखा, बोली हमार सगल की ससुइयो, इन्हें दवाई खाए के रहा। तब एक तो का काहे नहीं कह पाए हो कि ना एक कम बनवाओ, नहीं देर हो जाई। मूठा भरे हमार हाड़ है, अभी कम उम्र का हम पतोह है, मारी डारत है सब है, हमसे इतना इतना काम करवाई का। अरे हे कोयली, तोसे किया अकेला इतना काम लिया था, भागल बनाए है, घरा भर तो लपटियान रही था तोरे साथे रे। हाँ दादा, सबका सौनती बा, केउ तरकारी कटाई से, केउ पिसान सानी से, हौ दखिनहिया बेचारी मसाला पीसी थे। अहो देखो कहती बा कि हम ही अकेला कई के मारी डारत हो सब है। जब तेरे कोयली के इतना झूठ कैसे त बोली पावत है दादा। भौजी लोग तोहरे लोग रहो चुप, सारा गलती है अम्मा का रहा। तो जाओ भैया खोपड़ी पे चढ़ाओ तू, चढ़ाओ तू खोपड़ी पर। हमरे तीन तीन चार चार पतुआ रही, ललकी दखिनहिया, मोटकी पछुआहिया, कुलिन के जबाना नाई निकरे जो एकदम अबहियों घुरुक लीत है तो चुपाई मार लेती हमारे डेर के। और चढ़ाओ तू, चढ़ाओ तू एका कोयली का। ना भोगले हो खुरपा है तो कहो का। जात है हम मरो सब। ई बुढ़िया अबही कै साल जी बप्पा, कै साल के बाय? न जनी कहिया मरी, मर जात आजे तो निक रहा। हे, हे, तू हमरे अम्मा का मरा का कहती हो, हो? देखो ई, देखो यही भौजी लोग बैठी ही, यही भैया हमरे बैठा है और सबके समनवे मरा का कहती बाय और ना क्या हो तब, तब तो दादा औरो कहती। वो देखो दादा भुलाए गए रहन कि दतुली बुआ ही बैठी ही, सुन ले सकरे महतरिया का मरा का कह दिहन। बोलो, बोलो, मने तू वैसे कहबू, घर के बुजुर्गन का मरा का मनावत ही कहो। अरे तो तू जियाओ ना, तू जियावे करती आ हो, जियाओ, जिए कई पुस्ती तक की जोने तहार नैहर बना रहे, तू आओ दौड़ दौड़ नैहरे। हलियो हमहू जात हई उठ के, रोज दुई कौर खाए के भाग जात रहन, उ नीक रहत रहा, भंडारा न्योति जाए लाग आज। आ जाओ दादा, नरक तो सबके होई गए। काहे दो बुढ़िया का हम चीख चीख बनाए है, इतना नोनो नहीं ढेर है। खाई लो सब है अरिया बरिया, जौन तनी थोड़े थोड़ सान के दलिया तरकरिया खाओ, लेकिन खाई लो। भाई हमार मेहनत लागा, आज हमार मेहनत डारा ना जा, जाने कि नहीं सब है, खाए परी। या बड़की जिज्जी, थोड़ा थोड़ा अरिया बरिया चलो एक और खाई लिया जा, नहीं मरी जावा जाए, तांवरी आवत है। खातियो नहीं हो दतुला बुआ, तू तो कहती हम मुरैया लेके खाब तो नोनवा कम लागी। हाँ तो हम तो खाबे करब। हमहू कम नाई है, जान बूझ के नून भरन है मरचा आज, कि जौने यह घर का आदत छूट जाए, यक्का में बनवावे का। कचवा है कुल मिला।